चला, सुई लगवाइ के आइ गए टीका के। अब जवन बहइ चली, नेमिन कहे रहेन कि पानी ठंडा से धोवे के, फ्रिज में पानी धरे के, चलते फ्रिज में पानी उनी रखि देबइ। मम्मी हो। का दुलहिन, गए रहो टिकवा के सुइया लगवावे? हाँ, सुई लगवाइ के आए हैं। हाँ। तब नेमिन कहिन ने कि जा जवन बा सुई है लगाइ दे हैं, बहुत पिरात है। कहिन कि हमका पिरात है, फूल उल जाए, तब कहिन फूले ना, जा फ्रिज में पानी रख दू, ठंडा होइ जाए, जैसे बर्फ नहीं जम जाता है। हाँ। कहिन वही बर्फ जम जाए, तो वही से ऐसे से खूब बढ़िया धोइ लू ना, जवन बा कुछ दिक्कत ए दुलहिन, जा तब एम्मा का करे के बा, जा करके था बसने में धइ दे जानू। हाँ, छोटकी फ्रिजिया बा, जाई हुई धई दे। तो धई दे, ठंडा हो जाए, ओके धोई ले। हमका बुखार उखार हो जाए तब? ठीक है बा है। हमका बुखार उखार हो जाए तब तो कहत नाहीं, बुखार उखार ना होए। हाँ, तो धोए दुलहिन, जा फ्रिज में पानी धई जानू। चला। चला, ठीक बा है, तब चला लगवा लू, हम लखत रहे कब की बोलाइहैं, बोलाइहैं, तब तो चली गई अकेले। तब नहीं यार रहत, हम का जाई लगवा आई, का तोहै परेशान करे बुढ़ापा के। जा रख दे पानी, जा। जाथे, जाथे रख दे। तब जा। चली पानी रख देई, फ्रिज है चालू बा है, रख देते पानी। अब हाँ बर्फ जम जाए तो लइ जाबे, तब धोई लेबे। आई गई ना, फ्रिज में पानी रख के आई ना, चलती आई बाहर रखवाउब जेठानी माई के। अब देख के जरत रही ही, गइन फ्रिज में फट से पानी रख के आइन, गरम ठंडा पानी से की, मैं सेकवाउब इनके, जाके निकाल के फेंक देबे हम पानी इनके। आई ना, फ्रिज में पानी रख के गइन हो, इनका फ्रिज में पानी रखवाउब, बस ना कुल फेंक फाक देब उठाई के हम। दे आई ठंडा पानी से सेकी, बर्फ बनाई सेकी। अरे उठा के पानी का फेंक देबे। आयन पानी सेकी हो, अब सेकवाउब हम इनके माई से। आवा सेक लू, पता चले, पानी सेकी, सुई सेकी। ऐसे पिरकी फोड़ा होए अपन, जहीं चिरोही फरवही। इनका सेकइ ना देब पानी। हमरे नैहरे से फ्रिज पाए है, इनके चली पानी से रखी, ठंडा सेकी अपन सुई, सेकवाउब हम। चलत है हम दूसर काम करे। चली देखी पनिया ठंडा होइ गयो है, लेके चली धोई ली। आय मोरे माई रे, पानी रखे रे, पनिया का होइ गवा? हाँ, पता ही नहीं चलता पानी का होइ गया। हम पानी धई के गए हैं हाथ धोवे बिदा फ्रिजे में, फ्रिज चलत है। बताओ, हमार पानी कनी का होइ गया? छोटकी मजन धई होई देस का, पी हुई त नाही ना ऐसे। चली देखी। मम्मी हो। का? पानी रखे रहे फ्रिजे में। हाँ। ठंडा होइ बिदा, हम कहा जवन बाहर धोई लेबै, त हमार पनिया पता नहीं का होइ गया, खोरियवा ही नाही बा है फ्रिजवा में। ओमा है गया नहीं ना? नाही, ओमर खोरिया नाही बा है, पता नहीं का होइ गया खोरियवा, मेरे समझ में नहीं आवत। हम वहाँ त नाही जाए फ्रिज उरिज छुआई देखै ताकै, छोटकी चाहे फेंक ना देहो, चाहे पी ना आए होई। अब छोटका जाने का पता। अब का जानी, अब छोटकी पूछे के जाने ना जानत होई, पी ना आए होई। बोलाई पूछी त। हाँ, पूछा जवन बा बोलाई के। जाने, हम त ना जान, फिर जे खाल जानू दुलहिन, अब धरे रहो बतावा तो पाना नाही ना। नाही, पानी नाही बा, हमार हाथ पिरात रहा, हम कारज के धोई ले जन, ओमा पाना नाही बा है। ए छोटका। का मम्मी, काहे बोलावत हऊ? कहा थन बड़को कि अरे फ्रिज में पानी रखे रहे, सुई लगवाए रहे, ठंडा बिना डॉक्टर बताए रहा, पनिया का थन हाई जाए ना, का भवा जानत हू? हम का जानी, हमार फ्रिज तो जली बाटे। नाही मम्मी, फ्रिज चलत रहा, हम पानी रखे रहे, चालू रहा, फ्रिज तो चलत रहा, तब रखे रहे पानी। वो कहा था चलत रहा, रखे, तू कहा था हमार फ्रिज जली बा, एमा का बात बा छोटका, कोनो बात नाही ना? हमार फ्रिज है, हम ना रखे देब, अपन नैहरे पाए है। अरे छोटका, ऐसन तो बोला था, उ बतावा, तो बड़की सुई लगवा, ओके तबियत ओकर खराब बा, जैसे ओकर टीका लगा बा। हम का करी त खराब बा, जाए अपना नैहरे से मांग के लेके आवाई, हम पाए ही ना देबे जलावे ना। तो ऐसा माही बोला जाते ना छोटका, दन से तब से ओरहा बिरहा कह लगू नैहरे मांग के लेके आवाई। हम ना जला, अपने फ्रिज में पानी ना रखे देबे। तो पनिया का फेंक दू, पी ना हो? फेंक दिया उठाई के। देखो, पानी फेंक दिहिन हमार। हाँ? जा दे छोटका, का करबू बड़का? ई छोटका हमार ऐसन हन, बताओ, इनके नैहरे के होई गया, हमार कुछ होई गया नहीं ना। नहीं। हमरे नैहरे वाला देहन हमें बिना कि इनके बिना देहन? चलिए इनके ठंडा पानी रखें, पियाई, सेकाई। काहे देई सेके बिना? ना देबै। जाए दे, कौनो बात नाहीं बे मम्मी, जाए दे, जवन बा है, हमार ऐसे बीती जाए। चलत हई पानी चापाकली के ताजा चलाइ के धोई लेबै, का करबै तब? जा तब छोटका, अब का कही, अब हम कुछ कहते नहीं बनता, तू अब अब हाँ, ज्यादा कहबा ना। पतोहुआ, हमें समझे में नहीं आवत है। अब हाँ, ज्यादा कहबा ना तो कहीं कि जा जवन बा ना खरीद ले नवा। और कहता ही है इनकी। हाँ। अब नवा, अब चला जवन बा, अब घरे में जैसे बात चला, नासे पैसा लगबू, पैसा खर्चा करबू, नवा खरीदाए फ्रिज, तो का मतलब बा है? जाए दे, हम चापाकली के पानी पीबो करबे, हम अपन ताजा पानी चलाए के अपन वही धोई लेबे जात है। जा छोटका तू। हम जात हई अपन, जा तू, जौन मन तौन करत जा। अब देखू पानी फेंक पवार दे, फिर जब जाए नहीं देता है। कहत रहे बड़का ने कि हमार पकौड़ी खाए के बड़ा मन कहत जानू। तब का करी, जौन बा है छोटकी कहबू अब हम बनउबे न करे, जाई तब बनाई दे। दाल तो बा है पीसे के परे। हाँ? दाल बा पीसे के परे। दलिया? बेसन नाई बा है। बेसन नाई ने? नहीं, रहा चुकी गया, बना उना रहा। हमार बड़ा अंदर से दिल कहत पकौड़ी खाए के, कहत है कि जातू त चक्किया में, अरे घरघंटिया में पीस देतू, पीस के आज पकौड़ी बनउतू। चलो ठीक बा, जात है जवन बा है पीस के पकौड़ी बनाई देबे। चला ठीक बा है। चलो ठीक बा मम्मी, जात है तब पीस के बनाई देई ने। हाँ, जा बनाई दे पीस। जाई, बेसन होते तो बनाई दे, तब जा पीसबे, तब लाइन बा, जाई देखी लाइन होते दन्ने से पीस के बनाई देबे। हाँ, जा बना जानू, बड़ा मन कहत पकौड़ी खाई के। आहे माई, चली हन बेसन पिसी, पिसवाउब इनके बेसन, अपन कुल चक्की अपने नैहरे पाए हई, और चली इनके बेसन पिसवाई, अपन कुल निकाल लेत हई झरना उरना। आइन कथी चली बेसन पीस के पकौड़ी बनाई है। अब खियाओ भी नहीं, बड़ा बूढ़ा के पकौड़ी खियावत ही। सास पतोह एक भई हैं, एको ना बनवा दे पकौड़ी, बेसन पीसे देवे नहीं ना। झरना उरना कुल निकाल लेते हैं। चलती पोछ पाछ के बंद कर देवे। पकौड़ी पीसी, बनाई, बेसन पीसी। नैहरे चक्की हम पाए है और बेसन एन पीसी। और पिसवाओ बेसन निकाल ले, चलती रख ली चुराई के। चली मम्मी कहिन है दाल पीसे भी दे, चली लग जौन बा पीस दे। आई मोरे मारी, एम्मा त गोहूँ बा है। अरे मोरे माई रे, एम्मा न बल्टियई बा है, न कपड़वई बा है, कौनो चीज नाही बा है। अरे, एम्मा के तौनौ नाही बा है, तौनौ का होई गवा? कुछ समझ में नाही आवत। कहीं न अम्मा पकौड़ी खाए के बहुत मन बा है, कहीं न पीसे बिदा। अब बताओ, अब हम करी का, कैसे उनका बात कही, कौनो हम नहियाइत नाही, कैसे हम बनाई के उन्हें पकौड़ी देई? अब कौनो उपाय करे के परबे करे। हमें जाई पहिले अम्मा के लगे देखी, ओनहा नाही धोए धाए हैं, घामे नाए हैं, झुरान होए तो जाई ले जाई, अच्छा बैठाए के पीस देई। जाई पहिले पूछ ले उनसे, डाल ले चली। बड़का गई है ना, जो बेसन पीसे, पता नहीं पिसान कि नहीं। मम्मी हो? का? हाँ यार, दाल लग गई रहे, बेसन पीसे भी दे। हाँ। त चक्की में न त ओमन कपड़ई बा, न त ओकर जौन बा टिफिनई बा है, ओमन न जाली बा, जलिया उपारा बा, ओमन आटा गोहूँ नावा बा है। और चक्की देखत है गील गील बा है, समझम नहीं आवत है का करी हम। अरे दुलहिन बड़का, चक्किया ते एकदम फबत काल देखा छोटकी पीसे से। त ओमन आटा बा थोर के, हाँ। और ओमन कुछो नाही बा है। त हम का करी, अब कैसे पीसी, का करी हम? अंदर कुछ नाही ने? कुछ नाही, न बाल्टी, न कपड़ा, न जाली, कुछ नाही बा ओमन। का चाहता हमार छोटकी? फ्रिज में ऐसे पानी रखे रहे, पानी हमार फेंक दीन है। अब दाल देखा कहू पकौड़ी खाए के मन करता, काम करू हम नहीं कारी त नाही, जौन बा कही था कि चल, मैं कहत है त हम पीस दे। अब उहउ नाही बा, हम का करी, अब कहाँ जाई पीसे? तो बतावा, हमार पकौड़ी खाए के मन रहा त बतावा, चक्का नाही चला त बतावा, नमा डब्बा बा, नमा जाली बा, ई कुल का धोए पोछ, कुल धोए धाए त नाही देहे बा है। अब का जानी, अब छोटका जाने, हम नाही कुछ जानी तो नहीं थी। अब एके फिर बार बार बोलावे त करे गुस्सा ही लागे। गुस्सा का लागे, पूछ ला जौन बा, पता चल जाई का करवैया हइन, का नाही करवैया हइन। कैसे पता चले जौन बा है? छोटका बिना पूछे। ए छोटका, नहीं बोलाए आज, नहीं तो बताउबे करी। का मम्मी, काहे बोलावत हऊ, चिल्लात हऊ, छोटका, बड़की गई रही, बड़की गई रही पीसा, अरे मटरे के दाल चना के लइके, चना के पकौड़ी खाए के मन बा है, त कैसन चक्किया ऊपर सुपारा बा है। कैसन चक्किया, चक्किया धोए और उपारा कैसन बा है? माने रोज नाई धोवात रहे, आज चक्की धोवाई गई बा है। हाँ, तो कहिए के धोवा ना, साफ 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 कहिए के धोवा रहा तुमका, साफ करी दी, साफ करी चक्की अपन। साफ ना करी का अपन चक्की? पीसी ही बड़ा बेसन। जाई अपन चक्की खरीद लेती नहीं, हम नैहरे पाई ना पीसे देबै। देखू, अब दाल पीसे खातिर जब चली चक्की हम खरीदी, तब दाल पीसी, तब तोहे पकौड़ी बना के खियाई। माने नैहरे से बा, तोहार कुल दावा होई गवा, तोहरे कुल होई गवा। हाँ, हमरे कुल होई गवा, हम ना पीसे देब। इतना दिन हम आई है, कौनो चीज के दावा नहीं किया, कुछ नहीं किया, जवन बनवत खियावत माजत धोवत लगी है। एक आज आई ना तो ये बड़की माई होई गई है। अब नैहर एक, नैहर एक, हमरे नैहरे चक्की है, हमरे नैहरे के हे, ये तो भैया नैहरे चक्कर पर गई है। जाई अपन खरीद लेते नहीं, जाई खरीद ले अपन, खरीद के पीसे। ऐसे ना बोला जाता, जा अपन खरीद सो झक्कवाई। नहीं, जाई पड़ोसी की यहाँ पिसवाई ले अपन, हम ना माने देबै। घरे चक्की रख जाए पड़ोसी की यहाँ। हाँ, हम अपन ना पीसे देब अपने चक्की में। हम पाई अपने पीसे। इतना जबरी बा है बड़का, का करी? तब जाए दे, हम जाते जवन बाहर जान, 2-4 रुपया लागे, जाते पड़ोसी के यहाँ पिसाए के तो पकौड़ी बना के दे। हाँ, जा पिसवाई ले, हम ना पीसे देब। जा देखा उनके यहाँ, तब अपने चक्की रख, अपने सामान रख के बतावा। अब जेकरा जाबू, जेकरा जाबू पीसे कहीं तोहरे चक्किया बा ना, तोहार चक्किया का होई गे, तब जब कहबे कि छोटकी जवन बा उपार के धोई दे, नहीं पीसे देता, तब का करबे, कौन मुँह लगाए का करबे? अब जाते चिरौरी बिनती करबे, पिसवाओ, का करबे तब? जा पिसवाई ला, हम जात ही ना पीसे देब, हम अपन चक्की ले आई, अपन पड़ोसी के पिसवावा। देखा था झरझराज पटपटा चली जात हैं। हाँ, जना ओथा खाए हैं, मघऊ मरचा परपरात है इनके। हाँ? जाई दे जवन बा है, जात माई मजन पेटे में रही नहीं, हमरे छोटकी मजन बर्रई खाए रही। बर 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 लगी बा। कौनो काम करे चला था, कुल हमरे नैहरे के हवे, कुल हमरे नैहरे के। ये कौन बात हो नैहरे के हवे? देखा चक्की मिला तो पिसवा ना जाए, पकौड़ी सकौड़ी छोड़ा, आपन जीभ अपने ऐतिम करे रहबै, देखा मिले तो पीस पीस के बनवा बनवा। जा देखा। ठीक बा, जाई देखी उन्हू चक्किया सही बा कि नहीं। जब हम खवाती है पकौड़ी, तब हमार छोटकी नाई चक्की छुआई देता है, उपार देता, धोई देता, पानी नाई देता। हाँ, बेगाना होते, देवरान जेठान होती, तब क्या करते? गई बा है बड़की हमरे पीसै, गई बा है बड़की हमरे पीसै, देखा पिसात है, का होत है, ओहाँ के चक्की सही बा कि नाही ने? जब नतियवा अपने चक्की रहे की हाल बा है। मम्मी हो। का? हाँ, बेसनवा पिसाई गवा। कैसन डब्बा में लेके आऊ है? डब्बा में लेके आए है ना, थरियो में नाही अमात रहा। थरियो में नाही अमात रहा, तो पड़ोसी चाची जवन बा रही ने, जो कहीं ना कि हला हमरे डब्बवा में, और थरियो उनकर यहाँ बिसर के लौग ना, उतलाइने में डब्बवा में भर के लेके चली आवा। चला, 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 बनवा जानू, कहत रहे ना। अरे, तितगरई बनाऊ रच के। चलो, ठीक बा। अब चटनी तीतई रहा या और जे छोटकी खाई ना, ओकर गांड परपराई और। हाँ, और था नाई दू, मरचा करेरे डाल दू, और पालकी रच के डाल दू, एक प्याज ना छिट करे, हरियर हरियर अच्छा लगे ना। हाँ, अच्छा लगे। चलो, ठीक बा, जाते तब बनाई देबे। जा बना। बेचारा देखत हो, अपन एक डब्बा वो दिहिन है, कहीं उधरियाए, छीटे छिटते जाबू, हवा बहत उड़ गए, तब कहीं हला डब्बा में भर के ले जा। चला, ठीक है, करू जानू। हाँ, तो चलो, जा, पलकिया थोड़ के लाई ले। पूरा लेब तो उनका डब्बा पहुँचाई देबे। काट ले बनवा। चलो, ठीक बा, जा। जाई हम गोरुन तब से कांटा कोर कर नाई वही दे, खड़ा है भैंसिया न। कांटा उटा नाई बनवत रहे, तब से थमाई जाबे। जा, नाई जा। तब। जाई हम बनवत रही। आऊ हाली से। तब जल्दी आऊ, जाते म जाऊ, कौन नाई देने खड़ी हैं, जान थाऊ न कांटा कोर पाई तो संझा लगी। चली भैंसी कांटा कोर नाई दे। तब हमार चुम्मा लेत है का? चुम्मा लेत है का? चला काटा नाई दिया, अपन खाए पिए खा। संझा का आओ तो खाए रहो, दूहब। चलत इनके पकौड़ी बनवाओ, जतिन पकौड़ी बनवाई। कढ़ाई नैहरे से पाए नहीं है, हम ना कढ़ाई पाए बनवाओ इनके, जाते अपन कढ़ाई चुरा के रख दे भाई। बनाऊ, हम आई बनवाही, पकौड़ी बनवाओ बहन से पकौड़ी। जाते अपन कढ़ाई चुरा के रख दे भाई। चलिए अम्मा कहीं पकौड़िया बनाई, पकौड़िया बनाई दे। आय मोर माई रे, हम कराही ओराही यहाँ धइ गए है पकौड़ी बनवाई बीदा। बतावा जौन बा करहिया का होइ गए, समझ में नहीं आवत है। करहिया का होइ गए, अब हम गैसे पे धइ के गए है, गए है जवन बाहर पलकी ओलकी लइके आवे, हम कहा जाई पलकिया लइके आई और चली पकौड़ी बनाई। और यहाँ जवन बा कराहा नहीं बा, बताओ कराही का होइ गए बा। अभी छोटकी के नैहरे खाओ, छोटकी चाहे जवन करे, चली पूछी छोटकी से करही, उतना ही चोराई के धई देहेस। पकौड़ी नाहीं बनवै दे, जैसे पकौड़िया बनैत का हमहिन भर खाइत का, उ तो सभई खात न पकौड़िया। जात है अम्मा के लगे। बड़का लौटी नहीं बनवत है जब नहीं। मम्मी हो। का? कराही तेल ओल कुल चूल्हा गैसे के लगे धरा है। हाँ। हम कहा जाई पलकी ले आई खेते में से, गए पलकी लेके आए हैं, चीर चार के हम कहा चली पकौड़ी बनाई, तो देखत है वहाँ गैसे पर कराही नाहीं बा, कराही गायब हो गया, कुल चीज बा, कराहा नाहीं बा है, तो हम बनाई है भाई। सोचत है कि बड़का बनवत है। नहीं। तो का भे करहिया? हम नहीं जानी कराही का भवा जवन बा, अब छोटका ही बताई सकत है, छोटका आवे जवन बा, उन्हें बताई है। देखी छोटकी, सास पतोह का बतियात हैं? का बतियात हऊ सास पतोह तुम दोनों जने? का हो छोटका? का मम्मी? जब बड़की कराही धरे बा, बेसन तेल कुल लहाए बा गैसे पे, त करहिया का भवा? करहिया अपन रख लिहा। हम ना बनवा देब नैहरे पाए अपने। माना जितना सामान बा है सब अपन रखे जात हो? हाँ, रखे जात है। ना देबू? ना देबै। तब बता, चले के रास्ता बा है? हम अम्मा न, अब हमार न बीते, हमसे एकदम ही अंत से हमसे बाहर होइ गवा बा है। हम बर्दाश्त अब हमसे नहीं होता है। हम कितना अच्छे इनकरे संगे कितना बर्दाश्त करी, इनकरे नैहरे खो जवन चीज होता जा खरीद ले, जा खरीद ले। अच्छा, हम कितना चीज खरीदबे, हम अलगे होइ जाब, अपन खरीदी, चाहे बनाई, चाहे उपवास करे, चाहे हाड़ी भरवा में बनाई, हमसे इनसे मतलब न रहे। अब हमार बीते न इनसे, हम अपन अलगे हो गई। तो तू सभी अलगे होबू? हम अलगे होब, अब यही तो हवे, देखत नहीं हो का, अच्छा कैसे हम चलाई? तू हो, अलगे रहो साझे? हम अलगे रहबै। आ देखा, ये हमारे तो तैयार है। हाँ, तो ये हमारे, अब यही तो हवे, अच्छा कैसे हम चलाई? तो ए छोटका, चला तोहे जाए दे, जब कुल आपन लई लेता है उ छोटकी, बड़का तोहे चला हम कराही लई देत है। हम कराही लई ले। कैसे कराही लेबू इनके? पैसा हम कराही से देते अब। अरे तो तोहरे कराही बा ना। हाँ तो उनके अपने पैसा के देबू तो हमको आधा पैसा दे कराही से। एके बिना अरे हिस्सा लगा बा। तोहसे ऐसे का मतलब, हमार जमाई कमात, हम अब जवन हमरे अपने हम जमाई के कमाई से रही के तोहरे कमाई से रही, ऐसे तोहसे का मतलब बा? तो तू जा खरीद का, मम्मी खरीद के देही, मम्मी। अरे बड़ सियान है ना, उनके कहब खरीदे में तो जही खरीदी, जिन खरीदे, हम खुद अपन आदमी के लिए चली जब खरीद लेबै। हाँ, जा खरीद ले। हाँ, खरीद लेबै, मत जाऊ मम्मी तू, अपन घरे तू रहू, मत जाऊ, हम जाब खुद के खरीद लिया हुए। जब अलगौझे में करा हम ई हाल बा, ई बताओ जे हमें खियाए के? पूछ ल के खियाए, जकरे जकरे जहाँ मर्जी, जकरे ओरी रहे को, चाहे उनकरे ओरी रहे, चाहे हमरे ओरी रहे, एमन न्याय तोहार भाई, तू फैसला बता दे मम्मी के करे ओरी रहबो। देखा सही सही हम बड़का कोरी रहब। बड़की हमार सही बा, बड़की हमार बिना हमार ओढ़ना कपड़ा कचार दे, हमार जान ला पकौड़ी बिना दौड़ी बनवाई, बेसन गई पड़ोसी के पिसावे गई, इतना काम धंधा बड़की हमार कुल हमार सुनत है, छोटकी तो झर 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 पट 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 लगी सुनतई नाही ना। तो ओकरे ओरी हमें खाए के दे, हमें मुंगाई दे खाना बिना। हाँ तो चला ठीक बा, तब चला हमारे ओरी। हाँ, जा, तो बड़की जरा नगद बा, जा बड़की कोरी रहा। बड़ा गुड़ बड़की गावत है वो, जब बड़की उठा के फेंके ना तब पता चले। चला ठीक बा मम्मी, हम जात हई अपन दूसर काम करे, अपन जवन बा हई था करे। जा बड़की कोरी चाटा लइके, हम जात हई। काहे सुन दे, जा चाटी। अब खाए कि ना खाए, जब ये उंगली हाथ चाटी। जात हम बड़की कोरी रहबे करे, छोटकी टाइम बहुत नाकी से बाहर। चलती नैहरे बियाह पड़ा बाटे, मम्मी से पैसा मांगे चलती, मम्मी के मिलाउब। पहिले तो खूब झझरात रहे, कुछ बनवाई नहीं देते खाए पिए भी ना। चलती मम्मी से मिलाउब, पैसा मांगबे। ए मम्मी, मम्मी हो। का? एके काम बाटे। कवन काम आय तोहके अबही की? मम्मी हो, हमरे नैहरे बियाह पड़ा बाटे, 15,000 रुपया चाहत रहा, दे दे तू मम्मी, तोहरे गोड़े गिरी थी मम्मी। अरे का हम कमात है, आई हमारे गोड़े गिरी, आज कैसन गोड़े ओड़े गिरत हऊ, गोड़े पे मुड़े गिरत हऊ, हाँ? दे दे मम्मी, गलती होइ गया रहा, अब ऐसा ना करबे, गलती बहुत कई दे रहे। गलती कई दे रहा, हमरे पैसा वैसा ना है ना, हम कमाई धमाई त नहीं। जा बड़का हमार मलकिन है, बड़का उनकर आदमी कमात है ना, हम खियावत हन, हमें पेटे खियावत हन, पेटे है। दे दे और हम मम्मी, का करे धरैला है? नाहीं, हमरे एक्कौ नवान, हमरे पैसा ही नहीं एकदम से। दे दे मम्मी, तोहरे गोड़वा गिरत है। गोड़वा गिरत है, जा बड़का गोड़े गिरा, बड़का से जा मांगे, बियाह परब, अपन हाथ बिनती जोड़ा, तब तक झिझकारत रहो। बड़की कितना अपमान करू है, कितना झिझकारू है। तो मम्मी जाए दीदी से मांगी। हाँ, जा बड़का से मांगा, हाँ, हम कुछ नहीं कह सकित, हमरे पैसा नहीं ना, हम खुद मोस्ताद है, अपना पैसा बिना, एक पैसा बिना झंखत रहित है, हाँ। चल, तो दीदी के लगे देखी गलती बड़का के सहारा हमहू रहित है। चल, ती गलती मानब, गलती तो बहुत करे दीदी संगे, चली देखी मांगी माफी। चल, अब जौन गलती करू तौन करू, कम कम अब तो सुधर जा, ऐसे सुधरी रहतू, कायदे से रहतू, देवरान जेठान मिल के रहतू ना। हाँ मम्मी, सही कहत हऊ। हाँ, कितना मनई मान सम्मान रहते, देवरान जेठान मिल के हईन। हाँ, कुछ दिना तक चला लियो तू। मिल के रहा तो सब काम देथेन मुसीबत में। हाँ, मुसीबत में काम देथेन ना, आखिर समझत हो बतिया ना अब। हाँ। जा बड़का से हाथ बिनती जोरा, हमरे लगे नाही न पैसा कौड़ी, हम कुछ नाही कह सकीते। ठीक बा, तो चलत है, मांगी देखी। जा देखा बड़का वो घरे में होई, चाहे सोई होई, चाहे कुछ करत होई, अंदर होई, जा चली बुलाई। देखी दीदी का करत है। देखी दीदी के बोलाई, सोवत हन का दीदी? दीदी, ए दीदी, केवड़िया खोला दीदी। दीदी हो। के हो गोहरावत भैया? हम आई है दीदी। का भवा, हमरे नींद बहुत कस के लगा बा है, बताओ का काम बा है? सोवत रहू का दीदी? हाँ, हम सूती रहे, हमरे बड़ा कस के नींद लगी बताई रही। ना दीदी, हमें के काम कैसन रहा। तू यहाँ आऊ है? काम बा दीदी, एक हमारे। कैसन काम बा? कहीं हमसे कौन काम बा? गरीबे सरीबे के तू यहाँ दौड़ी आई हऊ, तू बड़ बड़वा खुदिया हऊ, का दीदी, घटिया तू हमरे हमसे लगे? बहुत गलती होइ गया, माफ कर दे, हमके ना पैसा जरूरत बा, दे दीजिए। कैसन पैसा के? तू तो खुद महाजन हो, तोहरे नैहरे वाले कुछ आजाद करे हन, कैसन जौन भाई पैसा के जरूरी आई है बा? हमरे नैहरे है दीदी, पैसा बियाह नहीं दे रहन का तो भाई बाप? हमरे नैहर बियाह पड़ा बाटी ना, जाबे खर्चा लगे, दे दे दीदी, पैसा रखे हो अभी तक। पैसा तो भाई बाप कराही, तावा, डेकची, कोथा कुल दई देहे रहेन, तो का पैसा नाई देहे रहेन का? 2-4-10 लाख तो है बैठ के खाए भी दा। अब बियाहे के रहन कुल खतम होइ गया, सामान दे रहन, तो अब थोड़ी हमेशा देही। अब बियाहे कौने देते ना, हमेशा देही भाई बाप। दे दे दीदी, रखे होबू पैसा। अब त जब इतना दिना हमरे संगे अपमान कइलू, कौनो चीज जात है करे, फ्रिज में पानी रखा, ओके कहू दू लड़ाई दू, हमरे नैहरे खाओ, हमरे बुखार होइ जाए, देखत हूँ हाथ दीदी, गलती होइगा, हाथ जोड़त है, दे दे अब। हमार हाथ फुलियाई बा, देखत हूँ आन के यहाँ गए, पानी चापा कली लई आई, लई आई, धोवत है पूरा, हमरे बुखार हाथ देखत हूँ फूला बा। चलो जवान दीदी, भाई। अब फ्रिज में पानी रख के हम तो पानी देबै, अपन सेक लिया करा ना। हाँ, गए पिसान पीसे, मम्मी कहीं पकौड़ी खाए के ओके गऊ धोई दिहू बता, और कराही चोराई दिहू, कहू हमरे कुल चीज तोहरे नैहरे खाओ, तो तोहार भाई पे पैसा देहे वहीं न बैठ के खा, हमरे पैसा कहाँ जरूरी बा, हम तो गरीब हई। हमार जमाई में है बता, कहाँ कमात हन, हम तोहे पैसा देबै। पैसा ना दीदी, दे दा, अब ऐसा ना करबै, गलती होई गया बहुत बड़ी। चला ठीक बा, गलती ला, माफी ला तो किहे नाही हऊ, लेकिन जौन बा सब औसे एक चाले न रही, माफ कई देत हई। चला, हाँ, माफ कई देत हई। चला ठीक बा, अब से सुधर जा, अब से जवन बा है कायदे से रहे हम। हाँ, अब कायदे से रहबे दीदी। चला ठीक बा, लई लू पैसा, जाऊ लेके नहीं। ठीक बा, तब देबू ना? हाँ, देब, चला जाऊ लेके नहीं। ठीक बा, हम तैयारी कइले। हाँ, जा तैयारी वैयारी कइले, जा पैसा चलते दे देबे। ठीक बा है। अब समझ में आई गे बा।